और वहू में दुइ ठोर बहुत सारे खतरनाक है। बाबा, तोहार मशीन पुरानी है। जूता लात बचा है बाबू। अरे यही कलयुग मा, यही कलयुग मा, राम कै भजन करा, यही कलयुग मा, राम कै भजन भजा, यही कलयुग मा। बाबा, पालागी। का हो गवहिया? हाँ बाबा। के साथ बिना बताए चला आया यार, बहुत दाएं संदेश तुका भेजावा गा, तोहार फोने नहीं लागत, ओकरी बाद वो अउबे नहीं करता। का करी बाबा, 40 ठी जानवर पाल ले ही, और वहू में दुइ ठोर बहुत सारे खतरनाक है। 40 जानवर पाले यार? हाँ बाबा। बकरी उकरी पाल ले का? नाही बाबा, वहू से बढ़िया जानवर। अच्छा, भैंस वैंस पाले होबा? अरे नाही बाबा, वहू से अच्छा जानवर। गाय पाले है? गाय तो बढ़िया दूध दिए थी भाई, गाय न पाले होबा। अरे नाही बाबा, सुअर पालन खोल ले। ठीक है। सुअर पाले है? हाँ, का करी, कौनो बिजनेस नहीं रहन, त हम कहीं लावा चला सुअर पालन खोल ली। नहीं, ठीक है, बहुत बढ़िया करे है। हाँ। ठीक है। और? ठीक है। बच्चे हैं भले हैं? सब बढ़िया है एकदम। लड़के? सब फिट हैं, पढ़ाई गा रहे हैं। अच्छा। हाँ, तो हम चला आइन, आज छुट्टी लगा के हम कहीं चला जाए, नहीं, बहुत बढ़िया काम करे, बहुत बढ़िया काम करे। हाँ। चला ठीक है, यह है कि अब आई गया है, अब रुके के परे भाई 2-3 दिन, जाए ना दिए भाई। अब बाबा का बताई, जानते यहाँ 40 जानवर रखे, वही फसौला है पूरा। अब जहाँ जौन हुआ बहाना न मारा भाई, 2-3 दिन रुके के परे अब। चला, एक तो ढेर दिन बाद आवत है तू। चला, अब तू कहा था तो रुक जाबे। चला ठीक है, पानी वानी, कसो बम बहादुर, पानी लावा यार। लावा यार, रिश्तेदार हैं वहाँ। और सब बढ़िया? हाँ, तबियत वबियत ठीक है? एकदम बढ़िया है। बम बहादुर भैया, जय राम। जय राम भैया, रिश्तेदार। और भले है? हाँ, बढ़िया है, बैठा। और रिश्तेदार भले है? हाँ, बढ़िया है भैया। कहत ही रिश्तेदार। हाँ। आँख वाँख खोलाया है का? अरे नाही, घाम बहुत हुअत रहन ना। अच्छा। हम कहीं चश्मा लगाए ली तो जाई, बहुत ज्यादा घमवा लागत है अँखिया में। हाँ, हाँ, घमवा तो लगत। हम सोचे आँख वाँख खोलाए ले, करिया चश्मा लगाया। नाही, नाही, ऐसा कुछ नहीं ना। चलो ठीक, पनिया पी ले रिश्तेदार। हाँ, हम पनिया पियत है। बाबू। हाँ। चलत ही घर में, फिर बताया कोनो काम। हाँ, ठीक है, ठीक है। रिश्तेदार। हाँ। फिर आज रुका, 2-3 दिन रुक जा, ओकरी बाद पहले बतावा का खाबा, जौन खात हुआ आज मंगवा दिया। फालतू परेशान हो गया। कहाँ फालतू परेशान? एक तो ढेर दिन बाद तू आवत है यार, ओकरी बाद कहा था फालतू परेशान। तोहरे दया सब कुछ है। हाँ, तो का खाबा बतावा? चला ठीक है, ना मटर पनीर बनवा लिया। मटर पनीर? हाँ। बस? हाँ, ठीक है। परेशान है, बनवा। कसो बम बहादुर। बाबू। यहाँ आओ तो। हाँ। चला जा बाजार। हाँ। मटर लेता आया और पनीर। अच्छा। हाँ, आधा किलो पनीर। हाँ। और 1 पौवा मटर ले। चला ठीक है। गरम मसाला? गरम मसाला ले ले, पनीर मसाला ले ले, हाँ। ठीक है। और धनिया ले ले। ठीक, ठीक। हाँ, जा लेके आवा। ठीक है, ठीक है, हम जाते ही बतला दीजिए। ठीक है। चला ठीक है, मटर पनीर भी आ जाती है। चला ठीक है, अब इतना कहत रहे तो परेशान रहे, तब रुक जात ही। और जानता बहुत फसौला है। हाँ। हाँ। अब बिना हमरे रहे वो दोनों सारे जानवर थमते नहीं कहू से। अच्छा। हाँ। आवा कोई, आवा। आवा। सारा पूरा गिरवा दे बाबा। हाँ यार, गिरवा देहन गवहिया का। अब की सोचत है, चार पांच कमरा बनवा दिए का। अच्छा। हाँ। नहीं, ठीक है, बनवा दिया। यही कब की गिरवाए हैं। हाँ। हमें लाग गए 4-5 दिन। अच्छा। हाँ। बाबू। हाँ। कहा दे खनवा बन गा है, चला, वही रिश्तेदारों चले खा लिए, तुहू चला खा लिए फिर। चला, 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 इनका खवाबा, हम आवत ही, हाँ? आवा, चला, चला, तू खा। अरे चला, खा, हम आवत ही। चला, चला, ठीक है, चल, चल। का भवा गवहिया? बाबा, ये पेटवा बहुत हमार दगात है। हाँ? पेटवा ये बहुत दगात है। का भा? हमका लागत है गैस वैस बन गया है। गैस बन गया है? हाँ। हमका लागत है मसाला वसाला ज्यादा होइ गया रहन है। हाँ बाबा, वैसे बा। यार, हमका तो कुछ नहीं भा यार, तुहका कैसे दिक्कत होइ गए? अरे तो बाबा, तोहार मशीन पुरानी है। ई बात तो है। हाँ। ई कहत ही हाँ। कि आज का मंगा ली? अरे आज कुछ ना मंगाते बाबा, रह दिया, दाल चावल बनवा लिया बस। या फिर कह दहा उहे वाली बात। अरे यार, दाल चावल तो आदमी अपने घर में खा लिया था, आ तू हमरे हियाँ आवा, तू बतावा का खाब्या? अब का बताई बाबा, जौन मन कहा तोहार मंगवा लिया। चला ठीक है, फिर आज 2 किलो मुर्गा मंगवा लेते हैं। चला मंगवा लिया, कौनो तरह मुँह झेला। मंगवा दी। हाँ, मंगवा बम बहादुर। झेला जावा जाए भाई। आवा। हाँ बाबू। जा, वही कुर्तो में पैसा रखा है। हाँ। चला जा कईम खिया से बढ़िया 2 किलो मुर्गा कड़कनाथ कटवा ला। हाँ। अच्छा। हाँ, कटवा ला। रिश्तेदार बरे व्यवस्था करता का? हाँ, इन्हें के बरे। अच्छा। जा लेके आवा। चला ठीक है, 2 किलो लाओगा है ना? 2 किलो। ठीक है बाबू, और तब ताईं प्याज व्याज काटा, फिर जो ना है हम जात ही लावे। हाँ, और कईम खिया कटवाया। हाँ, कईम खिया हम लेके आया। भैया, वैसे तनी जलजीरा रह आया भाई। का होए जलजीरा? ओमा तो मीट मसाला परत। अरे यार, पेट खराब है, गैस बनी है भाई। ले आया हो। चला ठीक है बाबू, जलजीरा ले हो। हाँ, ले आ। बैठा बाबा। हाँ, बैठत ही भाई। का हो गवहिया, योगा करता है का? योगा नहीं करत ही बाबा। तो? काल कौन मुर्गा मंगाए रहा, कड़कनाथ? हाँ। कड़कनाथ ना है। हाँ। बहुत खतरनाक है। का भा, पचा नहीं का? अरे, पूरे ही पेटवा में कूदत है, बाहर निकरते नहीं ना। हाँ। सवेरे जब से लेटरिन गई, तब से जान लिया बहुत कल्लात है बाबा। पचा नहीं आए। का लागत है, लाल मिर्चिया ज्यादा होइ गई रही का? अब जौन दवाई रहे हुआ, अब तू जाना। चला ठीक है, ई बतावा। हाँ, हाँ। तो आज का बनावा जाए? बस कुछ अब ना बने बाबा, अब हमरे घरे हमका जाए दिया, जानता बहुत। अरे ऐसे कैसे चला जावा यार, वहीं बताओ ता तू। अच्छा चला ठीक है, आज बम बहादुर बुलाए, उनका का विचार है, का खोइया है तू का है? कहो बम बहादुर। हाँ बाबू। यहाँ आओ तो। का बाबू, काहे बरे गोहराया? अरे यार। ई का भा गवहिया का? तबीयत खराब हुई का? नाही, तबीयत नहीं खराब है, सब ठीक है। अरे सब ठीक है, कौनो दिक्कत नहीं ना। हाँ। बस ऐसे आराम करत रहे हैं, घमौनी लियत हैं। अच्छा, अच्छा। अच्छा, ई बतावा। हाँ बाबू। कि हम बलाइन एकरे बरे। बतावा। कि यार, पहिल दिन का मटर पनीर खवावा गा। हाँ, खवावा गा। और काल जौन हम मुर्गा मंगावा रहन। हाँ, मुर्गो मन बनाए खवावा गा इनका। आज तू अपने हिसाब से बतावा, इनका का खवावा जाए? अब बाबू, हम अपने हिसाब से तो इनका सब कुछ खवा दीन गा है, मटर पनीरो खवा दीन गा, मुर्गो खवा दीन गा। हाँ, हाँ। अब बाबू, एक्के चीज बचा है। का हो? जूता लात बचा है बाबू। ए भैया, हम अपने घरे जाते हैं, हाथ जोड़। अरे रिश्तेदार, मजाक करते हैं यार। ए, रुका यार, ए रिश्तेदार। अरे हम उबिया गए। अरे गम्हिया यार, रुका यार। रुका हे भैया। अरे जा ठीक है भैया। रिश्तेदार। हाँ भैया। अरे यार, बुरा न माना, हम मजाक करते ही भैया। अरे भैया, हमका हमरे घरे जाए दे, तोरे हाथ जोड़ी, तोरे गोड़े गिरी भाई। घरे जाबा? हाँ, उबिया गया ही तोरे के खाना। अरे गम्हिया, रुकते नाही, काज निकाल तू। अरे नाही। बुरा मान जा। जा बाबू, फिर आई है। अरे जिंदगी रहे फिर अउबे भाई। चला ठीक है, जा। ठीक है, जय राम।